अरे यार, ते शॉर्टकट रास्ता काहे लावत है सुखवा? यस है छेदी काका ना, जब गलत काम करे रहउ ना, तो सोझ रास्ता कब्बो नाहीं चलेक चाही। बनवारी बेटवा, यही लिए हम कहित है कि जीना अगर जरूरी है तो पीना बहुत जरूरी है। काहे से दुइये घूंट जब जात है अंदरवा ई ना, तो तमाम ज्ञान के बात आवे लागत है। हाँ, शॉर्टकट रास्ता काहे आयन है ना छेदी काका, कि कहूँ बनवारी भइया रहिया म बैठा बैठा ना हुआएँ। जनते नाई सुखवा, हम्मै तो लागत है कि बनवरिया चोरी कइके लइ जात रहा गोहुआ, काहे से केहू से कहिस वहिस नाई, देखो बहुत शांत है माहौल। अच्छा छेदी काका, ठीक से बैठ जाओ यार, ई बुढ़ौती में सर्कस ना दिखाओ। का रे सुखवा सारे, तोरे तिनको डर नाई लाग रे? हमार गोहुआ बेच के तोन्हन दारू पी गयो। अरे तू किए हो भइया, काहे हम्मै परेशान किहे हौ? अरे सुखे, तू बउराई गए हो का? बनवारी नाव है हमार बनवारी, तू हम्मै भुलाई गयो? हमरे गोहूँ बेच के और हमरे ही गेहूँ के पैसा के तोहरे दूनो जने दारू पियत हौ और हम्मै नाई चीन्हत हौ, यस हम्मै भुलाई गयो? नशा हर गम को भुला देता है बहन जी, आप साइड हो जाइए, हमें जाने दीजिए। बड़के बप्पा, ई तो एकदम पी के बौरान है। बड़ी उलझन है दोस्त जिंदगी में। हमरे मेहरारू कहथिन कि पीना छोड़ दियो, तुहैं हमार कसम, और दोस्त लोग कहत हैं कि तुहैं पिए के परी भाभी जी के कसम। सुखे, एक बात नाई जनते हो, अरे मेहररुआ 200-300 के सामान खरीद लिहैं ना, तो पूरे गौंवा भरे में घूम घूम के बतइहैं कि आज हम हई लायन है, आज हम हऊ लायन है। और हमरे लोग 300-400 के एक बैठउआ में दारू पी जावा जात है, केहू से बतइबे नहीं करा जात है, और घरे जाए के चुपचाप सोई जावा जात है। ओ खड़ी बाटे सोमो हमार गोरिया, आके बैठ जा। तो सूमो तो बहुत छोट के रहत है यार। अरे तू दवाई वाला सोमो जानत होबो, ऊ नाही, टाटा सोमो, हम ओकर बात करीत है, चरपहिया के। तोहरे सब सरऊ नहीं के जब दारू पी लेत हो तो कुछ ज्यादा भाव ताव बतावे लागत हो। यक्को हाथ भरे खायो नाई और पंगा ले लेत हो बनवारी से। ससुरऊ नहीं के, तोहरे दूनो जने हम्मे हल्के में लेत हो। अरे बड़के बप्पा, ई काव किहो? अरे दूनो मिला सिंगल पसली के हैं, कहूँ मर गए ससुरे तो तोहार काव होई बड़के बप्पा? अरे हमार बसंती मर गयन हो। अरे हमार पारो, हम्मा बचाई लियो, नाहीं हम मर जाब। केतना दाईं तोहरे लोग का ससुरऊ लोग समझाइत है कि दारू शराब नाहीं पिए के चाही, दारू धीरे धीरे मनइन का मार डारत है। तो हमरहुन का तो धीरे धीरे मरे का है, हमरहिन का कवन जल्दी है? अरे बाप रे बाप। हे बड़के बप्पा, अरे यहाँ से भागो, नहीं मर गए ससुरे तो बाच जाबो तू। हाँ हाँ, चल चल, हमरे लोग भाग चले। बड़के बप्पा, हमें बहुत डर लागत है, कहूँ दूनो मिला मर गए तो हमरे लोग झूठे बाच जावा जाई। हे कल्लू हे, हे सुन यार, देख, तुहैं पता है कि हम मारन है, हमें पता है कि हम मारन है, और तो केहू का नाई पता है ना कि के मारा है। अगर ससुरे जिंदा बची गए तब तो वाह वाह, अगर मरी गए ससुरे तब वो वाह वाह, केहू जानियो नाई पाई। बड़के बप्पा, हमें बहुत डर लागत है, चलो घरे। देखत हो दादा, देखत हो, एनन दोनों घोड़ा बेच के सोवत हिन, मनई कहाँ से कहाँ पहुँच गए। अरे ललका जिज्जी, आई गई बूढ़ा, आज हम उठब नाई चाहे जवन होई जाई। दखिनहिया, ए दखिनहिया, मरई दियो बूढ़ा का। भला, भला और केहू घरे यही मेर होत है? ये दूनो जने रात में 12 बजे तक तो मोबाइल चलावत ही। और ये जन 12 बजे तक सोवत ही। बतावा, इहो कौनो नीक आदत हुए? हम चले बर्तन माजे, झाड़ू बहारू करी, या मुहारा आधा बहारे आधा, हिम्मत नाई है हमार, हम नाई जंजाल झेल पाइब। ये ललकी, ये दखिनहिया, अरे मर गयू रे। हाँ बूढ़ा, तू तो चाहते ही मर जाई, हमरे लोग छुट्टी पावो। अरे का हो अम्मा, का गुहार लगाए हो सबेरे सबेरे? सब तोहार गुना काल हुए, तू ही खोपड़ी पे चढ़ाए हो ये नानी लोग का। 35 बज के 8 मिनट होई गए हैं, और अबही ये लोग सोई ही। ओहो, यस नाई है, 8 बज के 35 मिनट, हाँ। अरे होई, होत होई, चाहे 35 बज के 8 मिनट हुए, चाहे 8 बज के 35 मिनट हुए, हमरे जमाना में घड़ी नाई रहा तो हम का जानी। तुहू कम नाई हो, उठाई लिहे हो डिब्बा, अम्मा वहीं दखिनहियो सोई ही और हम बड़ा बड़कवा हन, कैसे जाई छुए छाए? आइडिया बताए सकित है तुहें, एक काम करो, पानी फेंक दियो, अगर तब्बो न जागे तो आग लगाई दियो रजइया मा, तब्बो न जागे तो फिर कलुआ से संपर्क करो। ललका जिज्जी, हम जागब नाहीं आज, चाहे ये पानी बहावे और चाहे लगावे आग। हम तो जाइत है भइया मॉर्निंग वॉक पे। ये सब आपन माठा मठे, हमें खाए से मतलब है, अब्बे अइबे खाए लेबे, ओकरे बाद फिर डोल जाए के, दिन भर यहर वहर बितावे के कौनो मेर, फिर संझा होइ जाए, फिर अइबे, फिर खाए के सोइ जाब, फिर सुबेरे इहे काम जवन करे जाइत है। के जाए भइया काम बूत करे हो, चार दिन के जिंदगी है, कौनो मेर बिताए लेक है। और तो सब जनते हो, सब मोह माया है, सब यहीं रह जाए है, कुछ साथे न जाई। उमर तो है 17 17, जवानी चढ़ल गतरे गतरे। अरे ललका जिज्जी, आइ गे कलुआ दहिजरा कपूत। आइ गयो भइया, आइ गयो। तू खाली थरिया भर खाइ लिया था और दिन भर यहर वहर डुडू डुडू करत हो। अरे यार दादी, का बात है, का समस्या होइ गवा तुहें? का बताई भइया, देखा था दिन हुआ खोपड़ी पे चढ़ा जात है, और ये दोनों जनी अबहीं सोई। अच्छा, अच्छा, ये समस्या है, रुक जाओ, हम समाधान कइ देत है। अरे दादी, उहे देखो ललका काकी मोबाइलिया चार्जिंग पर लगाए रही, गिरा फूट गवा। अरे मोरी मइया, कैसे फूट गवा? देखियो दादी, सुबेरे में ऐसे चिल्लाए चिल्लाए नाहीं उठाए पायू, देखो मिनटों में उठाए दिहन। कहा चैतराम के नानी, ई कौनो तहार सोवे टाइम हुए? जाओ ललका जिज्जी, तुहू कलुआ के हरामी के बाती में आई गयू, मोबाइलिया आधे मुड़वरिया धरा है। रतिया भर वीडियो देख के मुड़वरिया धइ के सोई गयू, तो तुहे नहीं पता चला कि मोबाइलिया हमार हमरे लगा है। वो झूठे कहिस तो तू जवन है उठ के बैठ गयू, मारे सब प्लान पे मिट्टी फेर दिहू। ओ अम्मा, का